कहाँ से आवत है हो, उदास है? देख, हमार दिमाग बहुत तेज खराब हो, फालतू मत बोल। तोहरे घरे में खुशखबरी आवे वाली है। खुशखबरी आवे वाली है? हाँ, नया मेहमान आवे वाला है, तुम्हें खुश रहे के चाही, मिठाई गाँव भर बांटे के चाही। ते घबरा मत, हम तुरंते जाते मिठाई लेके आए, पूरा गाँव बांटब। हाँ, ठीक है। का रे भैया, कहाँ जात है घमवा में? जात ही बाजारे मिठाई आने। का होई मिठाई? मर्दवा, अपने घरे इतनी बड़ी खुशखबरी आवे वाली है, तुम्हें पता है ना? खुशखबरी आवे वाली है? हाँ, नया मेहमान आवे वाला हो अपने घरा। जो भैया, जल्दी से लाओ मिठाई बाँट। हे भगवान, हमरे लड़का के जना सुन ले, खुशखबरी हमरे घरे में आई जाई, अंगना दुआरे हमरो घरे लाल खेली। का बाबू, आइए? हाँ पतोहिया, आइए। बैठा, हम पानी लेके आवत ही, पी ले। नाहीं पतोहिया, तै रहत कुछ करे, तै आराम कर, काम धाम हमने कुल मिला मिल के कइ लेब। ठीक है बाबू। अब हमरो घरे में औलाद आ जाई, हमरे झिंगना का मिठाई आने जाई, एक ठे हम अपने पोतवा बदे साइकिल खरीद लाई का। का रे भैया, मिठाइया लेके आइए? हाँ बाबू, मिठाइया लेके जात है। ठीक हो, मिठाई लेके तू चला, हम तनकी इनका बदे एक ठे साइकिल खरीद लेई। अब्बे साइकिल का करबे? अरे खरीद के धरे रहा, बड़ा हो जाई, चलाई ऊ। ठीक हो। अरे चाचा, कहाँ नई साइकिल लेके जात है लड़कन वाली हो? अरे भैया, हमरे घरे खुशखबरी आवे वाली हो। खुशखबरी आवे वाली है? तब का, खरीद के धर देब, हमार पोता बड़ा होई चलाई। अच्छा, अब बस खरीद उरीद के साइकिल धर दे, भाई लड़का पैदा न भय बा। का रे भैया, झिंगन कहाँ जात है? अरे बाबू, एक ठे बड़ी निक के चार चक्का है बा, बैटरी वाली, हम कहे लावा तनी इनका बिरा ले लेई। ले ले भैया, ले ले, बहुत दिन बाद अपने घरे में खुशी आवत बा, ले ले। ठीक बा। कहो बाबू, लड़कन वाली साइकिल कहाँ लेके आवत है? अरे पतोहिया, तोके घरे में बैठ के आराम करे के चाही, दुअरिया पे का बैठी है ई? आराम त करत है बाबू। का रे हे झिंगना। का? तोर बाऊ सारे नैया साइकिल लेके गए हैं, तै सारे चार चक्का लेके जात है। तुम्हें पता ना बा, हमरे घरे नया मेहमान आवे वाला हो। नया मेहमान आवे वाला हो? हाँ। अरे सारे पहिले में से खरीदारी करे लागा, बहनों के डोले हिले देते। तै सारे बकचोद जो अपन काम कर। गजबे ने बपवा पुतवा है न यार। कहो, तोहार लोगन एकदम पगलाई है का? जौन हम तोसे खाली कह रहे मिठाई लेके आओ, तो बाऊ साइकिल लेके चला लाया, तू चार चक्का लेके चला लाया। अपने घरे नया मेहमान आवे वाला हो, चलाई ने। अरे नया मेहमान हमार बाऊ आवत हैं, हमार बाऊ साइकिल और चार चक्का चलाई हैं। तोर बाऊ आवत हैं? हाँ। का रे, हम तो सोचे हमार पोता आवत है, तैं इतना जवान है कि चूतिया बना दी हमने के। अरे बाऊ, तोहार तो बुढ़ौती में और दिमाग फेल हो जाला। ए झिंगना, उठा के ले चल वापस कर सारे, तो हमें कहा था एक नया मेहमान आवे वाला बा, हम साइकिल खरीद लाए। का रे झिंगना, हम बजारे जात रहे, अगर तोर कुछ पिए के मन हो बताओ, लेत आई पी ले। का लइबे पिए बिदा? अनारे जूस लेत आई, पीबे? नहीं, मैं अनारे जूस ना पीता हूँ। चल अच्छा, अनारे जूस ना पीबे, मौसम्बी जूस लेत आई, पीबे? नहीं मर्दवा, मौसम्बी जूस के साथ लायक लगल जो हम पियब। तब का करी, केरा पेरवा लाई, केरा के जूस पीबे? मर्दवा, केरा खाए में निकल लगत, केरा जूस के पी। तब का करी, दारू लेत आई, दारू पीबे? पागल है का मर्दवा, हम तुम्हें बेवड़ा लगत है दारू पियब? बहुत सही कहे बेटवा, तब बजारे चीज का पीबे? तब तो अपने महतारी पे गए रहे ना, अपने महतारी नहीं हमार खून में पीबे। काहे, हम रहित तो गइले बाटा, तोहरत ना गए बने। तहीं ओसे पूछ ले, जौन हम खाई ले तौन खाई। रुका, पूछ लेत हई। का रे भैया, करैला के सब्जी बनाई, खाबे? का रे माई, एकदम पागल है का रे, करैला के सब्जी कैसन लागल जौन खाब? चल ठीक हो, करैला के सब्जी मत खाओ, भिंडी के सब्जी बनाई, खाबे? का रे एकदम पगले रही है का, भिंडी के सब्जी लिबिर लिबिर करत हो के खाब? तब का तोके सूरन के सब्जी बनाई, खाबे? सूरन के सब्जी खाते गटई खजुआए लगल, ओके के खाई? कहूँ अपने बपवा पे गए है, जब खाबे तो गोबरे खाली खाबे। का रे, अभी तोरे पे ना गइल बा, ना हमरे पे गइल बा, तीसरवा पे चल गइल हो का? ए प्रधान जी। का झिंगन? कहाँ जात रहे? का बताओ, तै बताओ अपन बात। हम तोरे घरे आवत रहे, तनी हमरे ससुरारी चल चला। अबे तोरे ससुरारी प्रधान के जाए कौन जरूरत हो? तब वहूँ जोतिया रहे, यहूँ जोतिया रहे, तोर तो निवासा हो ससुरारी में। अरे प्रधान जी, वही दिक्कतिया बा, हमार सड़ुआ सारा पियक्कड़ हो, बहुत जबर बा, जबे तबे सरवा मारे उठ जात बा, अकेले पूरा जमीनिया हड़पे चाहत बा। जमीनिया हड़पे जात हन? हाँ। हमरे गाँव के निवासिया के जमीन हड़प लेंगे, चल। चला। देख ला प्रधान जी, ये बाटेन हमार ससुर। का हो चाचा? का भैया? कहो मर्दवा, जब तोहरे दुई दामाद हन, दोनों के हिस्सा बांट के दे ना ना। अरे भैया, हमरे दुई बिटिया हन, एक बटा दुई दुनू के बांट के हम दे दे हई। एक बटा दुई? और का? अरे मर्दवा, ई तोहार जेठरा दामाद हो, हमरे गाँव के लड़का है, एकरे गाँव के हम प्रधान है, एके दुई हिस्सा दे, एके दामाद के एक हिस्सा दे। अरे मर्दवा, तू गाँव प्रधान होई का है? कैसे दुई हिस्सा ओके दे दे? ओके कई हिस्सा देई हम? तू ना देबे त हम जबरदस्ती ले ले, लेकिन लेब जरूर, हमरे गाँव के लड़का है, जान ले तू। जबरदस्ती कैसे तू ले लेबे? लेब काहे ना? मार दुगनुआ इन्हें सरऊ के। जबरदस्ती हिस्सा देवाए, हिस्सा देवाई सरऊ तू, हिस्सा देवाई। आया पंचायत करे, पंचायत करे। प्रधान है बता। प्रधान है, प्रधान है। साला उल्टा पलटा हिस्सा देवाई, उल्टा पलटा हिस्सा देवाई, प्रधान है। ए चाचा, चाचा हो। का भैया? बैठ के मर्दवा बेना हौकत है, लाइन बिगड़ल, पैसा दे, लाइन बनवावे क हो। लाइन बनवावे का? हाँ। का बिगड़ल हो? ट्रांसफार्मर जरि बा। ट्रांसफार्मर जरि ग त केतना पैसा लागी? अबकी चाचा ज्यादा चंदा लागत है, 10,000 रुपया एक मनई जिम्मे पड़त बा। 10,000 रुपया? हाँ, तो बड़का ट्रांसफार्मर लगवा देब अबकी ने। तो भैया 10,000 रुपया कहाँ से लाई? यार वार से देखा बनाई द्या चाचा, 10,000 रुपया बड़का ट्रांसफार्मर लगी, कबो ट्रांसफार्मर जरी ना, लाइट चौबीसों घंटा रही। रुका, लेके आवत ही पैसवा। लावा। ए झिंगन। का चिल्लात है? लाइन बिगड़ी हो, चंदा दे, लाइन बनवा को भैया। कहाँ लाइन बिगड़ी हो? ए सारे मालूम ना, 3 दिन से घरे लाइन ना आओ तो कहा था, कहाँ लाइन बिगड़ी हो? का बिगड़ा हो? ट्रांसफार्मर जरी हो। कै रुपया लेत है? 10,000 रुपया। 10,000 रुपया? अरे भैया, 25 केवी के ट्रांसफार्मरवा रहा, उ जर गेल, अब 100 केवी के लगवाई जात हो ने। तू भैया मोर तार काट दे, हम ना लगवाए पाई। यार, ऐसे सब करी, फिर लाइनिया कैसे आई भाई? तो यार, 10,000 हम कहाँ दे पाई, कुछ कम कैला। चल तो अच्छा, 8,000 दे दे। ठीक हो। 2,000 माने के बुलाओ। ए जुगनू, जुगनुआ। का मर्दवा चिल्लात है? का रे सारे, बिना लाइट गरम कैसे बैठा है रे, गर्मी ना होत हो? कहो भैया, गर्मी बात घरे में ना का जंगले में जाके बैठी? हो, लाइट बिगड़ल हो, चंदा दे दे, लाइट बनवावे के बा। कै रुपया चंदा लगाए है यार? 10,000। 10,000? हाँ। कहो, हमेशा फ्यूज उड़त रहा, 100 रुपया, 50 रुपया लेत रहा, अबकी 10,000 लेबे? सारे 25 केवी ट्रांसफार्मर रहा, ट्रांसफार्मरवा जरिए, ओके बढ़वाई जा तो 100 केवी करवाई जा तो 10-10 हजार रुपया चंदा लाग बा सबके। भैया, हमरे पास 10,000 ना बा। तो लाइट ना जलावे देब? ठीक बाटे भैया, लाइट मत जलावे द्या। चोरी चोरी एकदम ना जलावे देब, बता देते ही। हम कुछ ना करब। हम कुछ ना, पैसा लेकर पहले चंदा। 10,000 ना, कुछ कम ना होई? नहीं, नहीं, लेकर आओ। सारा वो लोगन सब जने बहाना करे सीख ले हैं। चाचा, ए चाचा। का रे भैया? को मर्दवा आज 3 दिन होइए, उनने घरे से पैसा मांग के लइए, अबहीं तक लइनियन बनवाए पाएन। बे, हमहू से पैसा लग गया, हमहू अगोरता है, कब सारा बनवाई, बनवाए से ना है भाई। चल ओकरे घरे चली। चला। ए सोनू, सोनू। का हो चाचा? को भैया पैसा लइके आए, लइनिया बनी कि ना बनी? नहीं, लइटिया बन त गए। कहाँ बनी है यार? अरे चला दिखाई। चला। ये देख ले, बड़की लाइट लगवाए हैं। का रे सारे गांव भरे चंदा वसूल के अपने दुआरे तय बड़की लाइट लगवा ले। उजियरवा हमरे दुआरवा कम रहा, तबे बड़की लाइट लगवा दे। उजियरवा तू ले जा अपन, हमार 10,000 रुपया दे। पैसवा पावर हाउसवा दे, हम ले आई का? पावर हाउसवा दे, सारा मौसियाने देख चलान, हमने पैसवा ले जाके, हमने अनियारे राब। रहता कहाँ वहीं? कुत्ता सारे नहीं, आज बाद चंदा लेवा आइबे, सारा मार गोड़वा तोड़ी ना आइब। ए हीरो, रोक के, रोक के। लइके चलत है बुलेट, हेलमेटवा कहाँ बा भैया? अरे साहब, गलती होइ गया, आज हेलमेटवा ना लगाए। चल बाबू, कौनो गलती ना हो। आज स्वतंत्रता दिवस हो, आज के दिन भारत आपन आजाद भरा। आजो आजादी से ना घूमबे त कहिया घूमबे? बतावा, अंग्रेजन से आज हमें आजादी मिलल रहा है। ले लड्डू खा। अरे साहब, तू तो बहुत बढ़िया है यार। अरे हम ना बढ़िया ही, हमार पूरा पुलिस प्रशासन बढ़िया हो। रोक के, का हो वकील साहब, तोहूँ बिना हेलमेटवे के चलत है? अरे साहब, हमें का पता रहा 15 अगस्तो दिने आप चेकिंग लगइहैं। अरे हम चेकिंग ना लगाए ही वकील साहब, आज हमें इतनी खुशी हो, आज के दिने हमार भारत देश आजाद भरा, आज हम खुशी से पागल ही, सब में लड्डू खियावत है। ले लड्डू खा। अरे ए चाचा। का साहब? अरे इतनो आजाद ना होई है, एक दाबे चला जाते, कम से कम मिलत जाते। कवन आजाद है साहब, अपनी किहाँ क्रांतिकारी लड़ के अंग्रेजन से छुटकारा दिवाए देहेन, लेकिन अपने भारत में जौन चोर बैठा है, उनसे के बचाई? का भय चाचा? भैया, गरीबन के कहाँ गुजारा बा? कत्तौ सुनवाई बा एको पैसा के? गरीब बेचारे दबान चला जात हैं, बड़ मनई अपन आजाद होत हैं। अरे चाचा, तोहान लोग संसद बनाए बनाए अपनी किहाँ से भेजे है, जब जाए संसद में आवाज उठइहैं, ऑटोमेटिक कार्रवाई होए लागी, काहे चिंता करते हैं? गरीबे के आवाज के सुनत हो साहब, जौन कार्रवाई होए लागी? अरे चाचा, टेंशन मत ले, एक सरकार ना सुनी, दूसर की सरकार सुनी, फिर संसद बैठी, फिर सरकार सुनी, काहे घबरात है? ले मिठाई खा। अरे फिर भागत है, कम से कम भारत माता की जय त कहत जा। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद, जय भारत। जय भारत, जय भारत। ए झिंगन, झिंगन भाई। का हो? ए भैया, हमरी के यहाँ साँझे खाना बनी, खाना खाए को चला आया, खा लिया तो। काहे खियावत है? अरे हमार लड़िकवा ग रहा विदेश कमाए, कमाए का आए, 5 साल बाद भैया उहे खाना खियावत है। अरे यार, दुनिया पैसा बचावत है, तू खाना खियावत है गाँव वालन के। अरे मर्दवा, देवी देवता के मना रहे, उहे चढ़ावत या चढ़ावत, उहे खाना खियाती, गाँव भर खाए नहीं है। चला ठीक बा, आई अब। लेकिन आई जा साँझे जरूर। ठीक भैया, आई अब। ठीक। ए जुगनुआ। का हो? तोर बाऊ कहाँ हैं? बाऊ कहीं गैल बाटेन। कहीं गैल बाटेन? हाँ। हम अपनी के खाना बनवाती, साँझे खाना खाए को, तोर बाऊ अइहैं त कह दे हमरी के खाना खा लिहैं। एक जनी खइहैं घरो भर? एक जने खइहैं, सारे घरो भर में भंडारा चलत हो का? तो बाबू हमार परसों अइहैं। परसों अइहैं? हाँ। तब तहीं चला आए, खा ले। चला ठीक हो। जरूर चला आए। आइब। ए चाचा। का भैया? आज हमरे के यहाँ खाना बनत हो, खाना खाए के बा। कैसन खाना खियावत है यार? अरे हमरे लड़िकवा 5 साल बाद आयल है आज विदेश से, तो हम देवी देवता के मनौती मनाए रहे, उहे चढ़ावा चढ़ाए है, तो उहे खाना खियावत है। चला भैया, बहुत बढ़िया करत है, ये दतुअन करके हम तुरंते आवत है। अरे तुरंते ना आवे को मर्दवा, सझवा खानवा खियाई, सझवा खाया। ठीक हो, तब सझवा का आइया। भुलाया मत, लेकिन चला आया ना। अरे हम तुरंत आइब। ले भैया, तू धो ला। का भैया, तुम लोग खाना खाए भे का, हाथ धोत है? हाँ चाचा, हम लोग खाना खाए भे, तोहू खाए ला। हे भैया, दो रोटी निकलो, हम हाली से खाए ले। अरे चाचा, तोहे तो हम खाना खाए के कहिले रहे, लेकिन आए के बाद हमार लड़कवा कहा तो चाचा खाना मत खियाया। को मर्दवा कह का रहत लड़कवा सारा कैसे मने करत हो? कहा तो उनकर आंगज बहुत खराब हो, जेके यहाँ खाना खा लेलन, ओकरे यहाँ मुहसरे होत कबो। का करे बोला के लइका रहा हमें? चाचा, हमसे गलती हुई है, अब ना खिया पाइब। चूतिया सारा, हमेशा बोला के हमें फंसा देला तोन्ने।